2 मीटर होई तो होई जाई, छपरो पढ़ाए भरे। हैं, उहो चोए लाग बरखवा में। हे। का हुए हो? हमरे नैहरवा कब चलबो? नैहरवा का जाती तीसरे दिन? तीसरे दिन मने रक्षाबंधन आवत है, 3 दिन बाकी है और का? 3 दिन बाकी है, तब जहिया रही तहिया जाबो कि आज लइके चली तुमका? तो सामान वामान लइके आइबो कि नाहीं लइके आइबो? कवन सामान लावे के है? तोरे भैया का बियाह ठना है, मौरा ले आई? निहायत पागल है हो। बियाह नाहीं ठना, रक्षाबंधन लावे के है। सोचत रहन चांदी के रक्षाबंधन ले ली। सोना के ले लियो, चांदी का करबो? सोना के ले लियो भाई। और मिठाई ले लो, हमरे बप्पा खत्ती एक जोड़ कपड़ा ले लो, हमरे भैया खत्ती एक जोड़। तू रक्षाबंधनवा भैया के बान्हे जात हो कि बप्पा के बान्हे जात हो? अरे तो का है, त्योहार है। त्योहार है, दिमाग ना खराब करो फालतू में यहाँ, ठीक है? 1000 रुपया खर्चा करत हो, 500 नाहीं देत हैं। तुहाँ व्यापार करे जात हो? व्यापार करे जात हो। दिमाग ज्यादा ना खराब करो, लइका आओ बस। चलो, मुँह बाए रहत हो हमेशा। होई तो जाई इतने में यहाँ। को लाट साहेब? का होता? दिना भर खाली मोबाइले चलइबो कि कुछ कामो काज देखबो तू? कौन काम? कौन काम? हाँ। 3 दिन होइ गए खाद लाइके बहाई दियो, गला जात है, मने ओका बुआवे के नहीं चाही? हाँ, बुआवे के तो है बप्पा, लेकिन कौनो मजूरवे ना मिलत। मने तू मजूर से बोएबो हो? ना है, भला ठिकाल बप्पा, गन्नवा बड़ा होइ गवा, देहिया यहाँ फाट जाई तब। तो मने कब तक तू मजूरन से काम करइबो हो? अब इतना बड़ा होइ गयो, बियाह शादी की उम्र होइ गया, अब तू मजूर से काम करइबो कि अपना करबो? ठीक है, चिल्लाओ ना बाप हमार, बोए देबे, रुपया पैसा दे दे तो नहीं बा, बोआ दी तो का हो जाए? रुपया पैसा कहाँ दे दी? देखो त्योहार आवत है, बिटियो आवे वाली ही। त्योहार आवत है, बिटिया आवे वाली ही। तब मने रक्षाबंधन बांधे ना आई? कौन जरूरी है यहाँ आवे? ई का मतलब हो? हम जाके उनके घरे बन्हाए आई। ससुर नहीं का, एक बात बताओ, साल 6 महीना में त्योहार आवत है, एक बहाने उ घरे आवे के पावत ही, तो तू जाबो घरे ओकरे बन्हावे? तो कह दो आवे, ये रहा दोनों जने। तो का भाई, बिटिया दामाद होए, 2-4 दिन रहबे करिहे, तो का उखड़ जाई तोहार? बप्पा, तब की चक्करवा आए रहा भाई, जीजे के ऊपर मूड खराब। का होई गए, का होई गए रहा? बे, एक से एक फरमाइश करत हैं, हुआँ हमसे कहे चौराहे पे चलो, ई करब, ऊ करब, फलान धमाक दुनियादारी, हुआँ बतावत हैं, घरे आई हैं, फलान बनाओ, धमाक बनाओ, पनीर और मटर चाही, मशरूम चाही। ओ, चुप रहा यार, तू तो ऐसा बोलो कि जैसे हमारे कान से जान जो खून निकसे लगी। 2-4 दिन रहत है तो खवाई देथो तो कुछ तोहार घट जात है। अब पैसा नहीं रहत तो कर्जा लाके खवाई बप्पा। हाँ, सही कहो, मने अबही हम बैठा बाटन तब तोहार खर्चा होत है नहीं। अब 500 रुपया जो दिया लागो रक्षाबंधन बनवाई तो मुँह ऐसे ऐठत। तो मने बताओ, हमेशा जब आवत ही तब एक जोड़ तोहे खत्ती कपड़ा लावत ही, एक जोड़ हम्मे खत्ती लावत ही, अब हो राखी बांधे आवत ही तो मने 500 रुपया देबो का तू? हमरे वश से ज्यादा ना रहत है बप्पा, हम ना दे पाए, ठीक है? या तो अबकी दे दियो 10,000 रुपया, दे दी 5-5 हजार दोनों जन का। अच्छा ठीक है, ज्यादा गाना ना गाओ, अब खाद लाद लो, साइकिल पे लेके जाओ खेते में बोए आओ, ठीक है? मजूरे से हम ना बोए पाइबे। ठीक है, जाइत है। हाँ, जात हैं, एहसान करिहे हमरे ऊपर। ओहो, या दे तरवा निकरा है, ऐसे दे जात है सार। लगाई दिहन, अब कैसी जइहैं? हाँ, हाँ, आज तुहें दिन मिला है, कुल काम करो, अब दिन ना मिली तुहें। तो का भरे जरूरी है, कराई देना। जरूरी है, हम जाए नहीं है नैहरवा हमरे। तो हम रोके हन दादा, जाती हूँ ना नैहरवा, टेम्पू कइ लियो। तब तोहार दादा लइके जइहैं, टेम्पू कइ ली। तू का करबो सतिया? दिमाग ना खराब करो, नहीं तो मार देबे उल्टे हथवा। न कपड़ा लइके आए, न रक्षाबंधन लइके आए, ना मिठाई लइके आए। तू कहती कि हमरे नैहरे भर का सबका कपड़ा ला, तो वहाँ हम ठेका लिहन सबका। हाँ, तो लेबो तो घट जाबो तू। हाँ, हम घट जाबे। चलो लइका, मूड ना ज्यादा खराब करो बस। तू जबरदस्ती करवाइबो? मने साल भर में एक बार त्योहार आवत है, तू करकच करे रहत हौ। अरे यार, तो तू रक्षाबंधन बांधे जात हो कि कपड़ा पहिरावे जात हो नैहरो वालन के यहाँ? हाँ, तो का भे, लइ लिया। इतना हम नाई कमाइत है। नाई कमात है, तब का करत है तू? जाओ, मूड ना खराब करो, एक मूड नाई, चलो तो घरे। ओ, इतना देर होइगा, तू कब लइके जाबो? कब लइके जाबो? कपड़ा उपड़ा धोई हमार? सब धोआ है, आओ। और काका, कहाँ जात हो? जात रहन चौराहे भैया। नाही, चौराहे ना, तहार मुँह कुछ उतरा लागत है। काहे, हमरे मुँह में का भवा? बुआ के लागत है, मैं दर्शन नाई करे है। उ तमाचा मारा बब्बा, लौट जाबो। का काका, झूठे मारे की दियत हो? तुझसे का मतलब है? अरे, कहत रहे ना, आज रक्षाबंधन है, हथवा में बंधवायो ना रक्षाबंधनवा, हमार बहिनिया बुआ आई गई दोनों जनी। तो तुही कहाँ बंधवा लियो? अरे, हम जात रहे अब्बे। अब्बे जात रहे तो जाओ, हमें ज्यादा ज्ञान ना बताओ, ठीक है? खोपड़ी खराब किया रहा तो मस्ती ना करा करो ना, हम तमचिया डारब। अरे, तब बुआ लागत ही तो इमर कइ लिहन तो कुछ होई गए? चाहे भर कर, भाग सारे, भाग। ठीक भाई, ना बोली थे हम गाँव में कौन हमसे सारे। बताओ, एक जन का ससुर कुछ परा ही ना है, खेते ना जाओ तो खेत बिलाई जाए और घरे ना रहो तो घर बिलाई जाए। बताओ, बिटिया दामाद के आवे के टाइम होई गए, उनके पता नाहीं है भाई कि चला जाई बजारे, ले आई मर मिठाई, साग सब्जी बढ़िया से ना मिले। आज ही तब इनका हाथ गोड़ हम तूर दी तब बताई हम। अब हे। का हुए हो? कपड़वा के ली? कपड़वा का लइ जाबो यार, वही सब कपड़ा तुहका दे कि तू उल्टा कपड़ा लइ जाबो? लइ जाए के चाही, जानो कि नाहीं, मिठाई सिर्फ लइ दिया, गुस्सा हमरे लागत है बस। तोहरे गुस्सा से तो हम तंग होइ गए ना, पचला अगवा चौराहा पे लिहा लीत है। अब हे, सुनी। का? तोर सहेली वहेली आई नहीं है ना? हाँ, यह देखो मुँह बनाए है कैसे। अरे मजा आई जाई, सढ़ुआइन सब आई हुई है। अब कहूँ चला गयो घूमे ना तो हथवा गोड़ा तोर तूर देबे का, जाने रहे। ओहो, बड़ी मान सम्मान होत है तहार नैहरे में यहाँ। देखत नाही, बढ़िया छेनक पानी रखा है, पियो, पियो। तोहार दिमाग खराब है? कौनो हमरे भौजाई बैठी है कि तोहार मान सम्मान करी? एक ठो भाई है हमरे, एक ठो बाप है, कहूँ गा होइहैं, बहुत तो इज्जत देखत हौ। तब का बढ़िया हो के रहा तू कि हमरे नैहरा कौनो चीज की कमी ना है? हाँ, तो कौनो चीज की कमी है? तोहरे इतना बड़ा घर बना है? नाही, तो मन मड़ई में यहाँ रहा थी, घर नाई बना है। और ऐसा कपड़ा लत्ता लाई लेके आयो है, दिमाग खराब कर दियो। कहो चलो आगे ले लिया, आगे ले लिया, वैसे ऐसे करत ले। पैसवा नाई रहा रे। पैसवा तोहरे कहियो रहत है? रहत काहे ना है पैसवा? अब आज नाई रहा तब बेइज्जत करबो? बेइज्जत करबो, दिमाग खराब करके रखे और कुछ नहीं। अपने बप्पा के सामने ना नौटंकी बतायो। काहे कहा? बेइज्जती कराई तब तू सही रहबो। लागत है आई गई बिटिया। ए, अपने बप्पा गोहराई दे, हमार गोड़ धोए तो। बस तोहार गोड़ नहीं, मूड़ धोए दी है। 500-600 के कपड़ा दलिद्दरो लेके नाई आए है और आए है गोड़ धोआवे। खबरदार, बहुत तहार बदतमीज होई गए। हरदम दलिद्दरो का हुए रे? हाँ, तो कहम नहीं, जब जिंदगी में यहाँ तोका हम लाइब ना नइहरे का, समझ लियो। चिल्लाओ ना हमसे ज्यादा, ठीक है? नमस्ते बप्पा। खुश रहो, खुश रहो। का भैया, काहे लड़ाई करत हो? नहीं लड़ाई नहीं, गाना गावा जात रहा, थोड़ा सुर संगीत नहीं मिलत रहा। ओहो, पता नहीं काव लाग बाज रहत है। कहाँ गए रहो बप्पा? बजारे चला गए रहन बहिनी, हम कहन चली कुछ ले आई। बाबूलाल कहाँ गए? बाबूललवा तो इतना आदत खराब है कि सुबेर होत है कि पता नहीं कहाँ निकल जात है, दिन भर नाहीं देखात। मने आज रक्षाबंधन है, देखो टाइम होइ गया बांधे का है। बात तो खैर सही है, अब ओका सारे बिलगाते नहीं कि बताओ जाई सही समय से बंधवाए आई। नाहीं तो दादा का है कि बंधवाए लिए, नहीं तो हम जाए थे, टाइम ना है हमरे पास, अब इन्हों के यहाँ ले जाए। अरे भैया कहाँ जात हो, 2 रोज रुके के है। 2 घंटा हम ना रुक पाए, हमारो इनके डील भई रहा कि 1 घंटा में चली आई। बताओ भैया। हर जुअत खयन है, हम ना आई जब वही 4-5 दिन रहा। हम ना लड़िया ढकिया लई। जा तू ही ढकिया ले। हे भैया, तू काहे हरदम गुस्सान रहत हो? अरे दादा, का करी हम, काम है हमरे घरे। अरे तो 2 रोज में कुछ तोहर बिलाए ना जाई, ठीक है? 2 रोज बिटिया रही तब जाई, तू जाए। 1 साल के बाद आए ना। 1 साल के बाद आई हो? तब का? तब इन्हें बुलाए लेती, चला उठे रुआ तीसरे दिन दादा रहा करते हो, फिर तू आवती होगी। हे भैया, लड़ाई करे को तो बाबू कहा हमें डोल जाई, ई कौन बात हुआ? आयो ना है कि शुरू किया पर, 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 पर। तब देखा तो का कहा थी, 1 साल बाद आई तो अपने घरे द्वारे रही कि केहू दूसरे के यहाँ रही? हाँ, तो बिटिया सही कहा कि मने साल भरे बाद आई तो 2 रोज ना रही हूँ। नहीं, 2 घंटा खाली मौका है बस, मेरे पास टाइम ना है। ए बहनी, तो बताई दियो कि ये जाए, ठीक, हम छुड़वाई दियो। हाँ, तू जाओ। ऐसे कैसे जाई? हाँ, तब काहे नहीं? तो बैठो बहनी, जाई हम बाबूलाल का हेर लाई। हाँ, जाओ बप्पा हेर के लइका ना, ये यहीं पर, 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 पर करे रही हैं। और दे दिहो लाए के पानी नहीं पी लिए। हाँ, जाए था लइका आई था। बप्पा के समनवा बहुत तोहार कैची के जबनिया चलत है। कैची घर? तो अपने घर तू दादा बना रहा तो हमहू आई अपने नैहरे। तो तू दादा बन गया। हाँ, बनब। डॉन बन जाओ, डॉन, दादा बने कौन जरूरत है? चिल्लाबो तो पनिया उनिया लइके ना आए, का जाने रहे। ए, रक्षाबंधन ले लियो, बढ़िया बढ़िया रक्षाबंधन, सस्ता सस्ता, तोरे गली मोहल्ले गाँव मा। अरे, घर के सामने बिल्कुल। आओ भैया, आओ जल्दी, बहिनी आओ। ए भैया, चार्जर? हाँ बाबा। अरे भैया, धंधा तो बड़ा नीक अपनायो तू। तो का करी बाबा, देखो आज रक्षाबंधन है। हाँ, हाँ, सही है। बेचइ ना जाब तो पैसा आई ना तो सजोग बहिनन देब का? सही कहो। ये बताओ, हमरे बहलवा कहूँ देखे हो है? वहीं पुलियो तो बैठा है। पुलियो? हाँ। अच्छा, हम पूरा गउँवा हेर डारेन, कहूँ नाहीं देखान। नाहीं तो वहीं पुलियो पर रहा बाबा, मिला है बे। अच्छा, ठीक है, जाओ बच्चा, तब बेच आओ, हाँ? ठीक, ठीक। हाँ, हाँ, ये कपड़ा बढ़िया है। ये है, ऑर्डर कर दी। का रे बाबू ललवा? का बप्पा? ते कस बड़ हरामी हिस रे। का हरदम मारा करत हो बप्पा, का होई गवा? अरे तुहे मारे न, तुहे तो काट डारे तब्बे ठीक रही। का भवा? मने सारे तोका न बिलगात आज कौन दिन है? आज शनिचर। आज शनिचर है? हाँ। अब दिमाग ना चाटो, ये बताओ कौन त्योहार है रे? रक्षाबंधन। तो मने तुहे घरे होए के चाही कि यहाँ हम गल्ली गल्ली हेरी तोहका? तो घरा तुहका रक्षाबंधन बांधी? ससुरो तोहार बहिनिया आई ही, बैठी इंतजार करत ही। हाँ, तो एक पाए तो हम घरा ना आए। ये का मतलब? हम ना जाब बप्पा ना। ये का है? अब रक्षाबंधन बांधी। हाँ तो? अरे तो ओके कम में यहाँ घाव होत है, वह सारा आवा होई। जबान संभाल के बतवाए, ओका बताए दीथे बाबूलाल, ठीक है? तोहार नाई खाए उते कुल। तब के के खाए आवत है? अरे तो हमहूँ बड़ा दलिद्दर ठहरे हो का? मने हमार भाई करेजा नाई यस कहाथे कि मने हमार बिटिया दमाद रहा है, और तू सार कहाथो ओहो आवा हुई। आवा है साला, अब फिर वह बताई थे, अबे तो ना बताए ना कि अबे मशरूम मटर मांगी। तो मांगी तो खवाइब, हम खवाइब, तुसे ना कहब। हाँ। ये एक बात बताई? हाँ। चला जाओ घरे, बिटिया बैठी ही, रक्षाबंधन लाई हो का बनवाई लियो। हम ना जाब बप्पा। ई काहे हो? अब रक्षाबंधन बांध है, 100-200 में उनका घाव ना होई। अरे तो 500, 1000 दे दिहो। 500, हजारों न मनी है भाई, पिछले चक्कर में कह के गई ना, तू भूल गयो? का कह के गई रही? भैंसिया ले जाई। हम ना जाब बप्पा, हम भैंस ना दे पाई। अरे यार, मजाक किहिस होई। जाओ, राखी बनवाई लियो, ठीक है? भैंस वैंस नहीं ले जाई तोहार। अरे बप्पा, लेके चली जाई, बहुत नुकसान हो जाई। कुछ नुकसान ना होई हो, वो नहीं ले जाई, ओका 1000-500 दे दिहो बस। अब बप्पा जो कहूँ भैंस लेके चली गई तो तोहरे लिए खैर ना है, जान लियो। अच्छा जाओ तू बनवाई लियो, बताइयो 500 रुपया दे दिहो ओका खुशी खुशी। लाओ पैसा दियो। हाँ, यह दिया, कमात हो ना, कमाए खम्मे दिया हो। हेलो, 1000 रुपया ले लियो, पहले 500 दिहो। हाँ। और जब ना मानी तो 500 और दे दिहो। हम सार लबर लबर अब करे लगे हैं, कहे हम्मे हो। तो मने कह दो, जाओ बप्पा से मांगो कि हमसे मांगबो? हम ना जानी था, अगर कहूँ भैंस वैंस मांग ली तो हम खोल खाल बहा दिया। अरे हाँ प्रभु, जाओ दादा, जाओ, जाओ बनवाई लियो, टाइम निकसा जात है। ठीक है। ठीक है। यार तू भाई होत रहो, कसाई होत रहो, हरामी साले, बताओ साल भर के त्योहार तू कहा तो हम नाई बनवाइबे। चली देखी नहीं सार फिर कहूँ निकल जाई। कहाँ रह गई? अरे आवत होई। देर होत है हम यार। हाँ, तो वहाँ हर जोते क है ना। नमस्ते बहन। नमस्ते। जय राम। जय राम। कहाँ रह गए हवा? गौवा में ही। तो खूब घूमत हो। तब का करी, कौनो काम है ना है तब। तब करबो तब काम रही कि वैसे? बप्पा करत है सब। बप्पा बुढ़ाए गए, उन्हें स्कूल करवाओ, अपना बैठा रहो तू। अच्छा, बान्हो जल्दी आओ, ज्यादा परपंच ना बताओ। 2 घंटा होइ गए। देखो, बान्हो ना पहले, पहले का बताओ कि हम 500 रुपया दिए, पहले बताए दीत। अरे तू हमें कुछू ना दिखाओ, अब पैसा लिया है कि राखी बांधे आही? का कुछ ना दिखाओ? भैंसिया कह रही थी कि यहाँ ना तो हम जाए थे बस, ना बना। तू अपने बहिनी के भैंसिया दिया हो? हाँ, दिया। अरे बैठ, मजाक करत हीन। अरे मजाक नहीं करत हम, ले ले, अब झगड़ा लड़ाई करिए गाँव में, यहाँ गंध होई है। अरे तो हम नहीं है, हम लिए तब ना। हाँ, तो पहले बता दी, हम भैंस वैंस ना दे पाए। हाँ, कुछ नहीं चाहिए। यहाँ बैठो। यहरियन बैठबो, कौन मेर रतिया उतारी तोहार? ये हलंगिया से उतारो। अब हम यहाँ हुई? हाँ। तू बहुत कछुआए रहत हो। अरे तापे ना है, आरती उतारत ही। हाँ, हाँ, जानित है, ठीक है। ये पता नहीं का। वह ताकत है, हम पहले बता दी थे, हम दिया बना भैंसिया। बनहुआ लिए दिया, वो काहे कछुआए हो? तुहू सन कहा, ओनहू सन कहा। ना तो हम भैंस ना दे पाए भाई, हम पैसा देब खाली। ना चाही भैंस घोर। कई उपाय थे कि भैंसिए लिया। हाँ, तब तो ठीक। का करबो, भैंस ले जाए। देव। पनिया तो लइबे नहीं करे। तो का हटा दो ना, बड़े लागू। पिया ला, पिया ला। वाह, वही धई दियो। बांध दियो बहनी? हाँ, बांध दियो बप्पा। चलो ठीक है, दियो हो। दी थे बप्पा। कौना के यहाँ ले जाई, बड़की छोटकी? ई का हो? अब हम मिठाइया उठाइया बहु देब, कुछ खाब ना। अरे तै खा भैया, तै खा, तै आज त्योहारे दिन कटाही ना। ये कछुआ है, हाँ। का कछुआ है रे? हे भैया, हे। कहिया इनका कुछ का नहीं। छोटकी की हा हो? भैंसिया। भैंसिया? ई पैसा वैसा आपके ना लिया बहना। देखे, हम कहा थे ना कि भैंसिया मांगे हैं यार। भैया हो, तू बहुत बड़ा ललचाहा हो। हाँ, ललचाहा तो है। गुस्सा ना लगवाओ बस। हे भाई, ऐसन है, तोहरे करे पहचान है? नाहीं पप्पा, हम नाहीं करवाए पाई। तब जब बताओ बिटिया कइ ना पाई तो हम कैसे दे दी भैंस हो? अरे तू भैंस दियो, हम मजूर लगाए काम करवाई। बड़ा आए हो मजूर लगाए के कराई, देखा तो जल्दी से कोयर तो बाल नाहीं पहुँचे, कहा तो कि लेओ, लेओ। कितना है? 500। 1000 हम्मे दियो। अरे बाप रे, काहे तू कचुआए हाव? काहे परेशान हो भैया, हम बैठा हम ना, ओकर जौन खुशी जौन तोहका दिहिस। अब जब विदाई उदाई हम करब तो हम देबै। चलो ठीक है, और का? मने कमात ना है तब्बो 500 रुपया दिहिस है। चोरी कइके लाए हो, बगैर कमाए। चोरी कइके नाहीं लावे, ठीक है, वो पता है कि त्योहार है, बहिन आई राखी बांधे तो दिए एक परी, ठीक है। ये लो रे, पैसा लो। ये पैसा का करबो? अरे छोड़ो, ये पेट्रोल भरावे पैसा नाहीं है। देखो, देखो बहिनी, इनके आदत देखो तनिक। देखो बहिनी का, बिहाए में भैंस दे पाता कि अरे बात तक दिहो। तो मने जब करे पहुँचा तोहरा ना है तो कह दिहो। अरे यार, हम कइ पाए चाहे ना कइ पाए, तू दियो तो। अच्छा, ले जाओ, ऐसे दूसरे मुहारे बांधे रहो। दूसरे मुहारे ना, हमारे मुहारे में मजूर लगाए काम करवाए कि ना हो? ए, मजूर लगो, हम बप्पा भैंस दे ना पाए, बताइ दी था पहले। अरे, इनके करे पहचान हो तो हम एक ठो खोल देब। अरे नहीं, कैसे खोल देबो? ओहो यार, तोहर बहिनिये तो कहा थी, तोहर जीजा कहा थे। बरसाती मेढक का छटकावना ठीक है, ज्यादा ज्ञान ना बताओ। हम भैंस वैंस दे ना पाए, पहले भैंस बता। लेके जा। हम ना दे पाए। ए भाई, तू यार लड़ाई बहुत करत हो, ठीक है? तोहार पहचान है रखे को का? हाँ, पहचान है हमार। या ले, ए बप्पा, या ले 500 रुपया तू और, ठीक है, 500 मैं ले लेनी। अब कुल मिलाए के हम बप्पा घरे ना रहबे तो भैंस दे के यार। अरे रहे दे रे भैया, उनके कहे नाहीं चली वाली। तोरे कहे चली? हाँ, चली। हम लेके जा भैंसिया, देख ले जाबो, देखो कैसे ले जाबो। तू काहे भैया इतना उदमादा रहत हो? हम उदमादा रहित है, वादा कइ दियो ना, एक तो एक काम करो, ठीक है, या तो भैंस दे दियो या तो अपने बिटिया अपने लगे रखो। तू एकदम शादी ब्याह भा है, वैसे ना लेके गए हो। अरे कहे रहे शादी ब्याह भा है तो दहेजवा न दे हैं? दहेजवा न दिया, 10 साल शादी ब्याह होइगा, दहेज लिया थे यार। अच्छा ठीक है, परेशान ना हो, तुम्हें भैंस चाहिए? हाँ, भैंस चाहिए। चलो हम खोलाए दी थे। अरे बप्पा, तू हमें मिटाए देबे लाग हो। का भय रे, का भय, तोरे बहिनी तो दी थे। नाही तो हम नाही देबे ना। नाही देबे? हाँ। तब ससुर तुहूँ भाग रहा था दिन भर गाँव गाँव, के करियो का? तू परेशान ना हो, जब तहार सदिया होई तब तुहूँ ससुरारी पइबो। चल। अरे ससुरारी पाइब ना, हम जानत रहन कि भैंसिया ले जाए, एक बार हम घर ना आवत रहे। ले जाए, ले जाए तो यक्के बहिन तोहरे ही हो, परेशान ना हो, दूसर खरीद लाई। ले जाओ, लुटाए दे, दोनों खोल के दे दियो, हाँक दियो। तू चलो दियो, वो कहा है दियो, वो बहिन आ जाता। अरे तो काहे परेशान हो, चलित है हो। छटपट छटपट किहा हो, जब कहि दिहन तब कहि दिहन। चल बहिनी चल। वही छोटके पड़ौआ के दे जो ले जाए। हाँ सही कहा तो वही कहीं दी। पड़वा का करब हम? हाँ? तब तो भैंस का करबो, तोहरे औकात ना है राखे को। अरे हम राख ले, तू परेशान न हो। पड़ौआ लेके जाए जीजा। दिमाग ना खराब करो रे, मार दे, देख लो, समझा लियो उन्हें। तो तबे सही सब तो जात हैं? हैं? जात हैं? तब चली जाबे। तब का करी बप्पा, देखा तू कितना कचुआए हिन। इन्हें हकाए दी थे भैंसिया और तय रुक दो रोज। हाँ ठीक है, जाओ उन्हें से कह दियो। और एक बात बताओ। का? बहुत ललचाए, पहले तो यस नाई रहा ही। अरे बहुत ललचा कहन कपड़ा ले लियो जोड़, लेकिन नाई लिहिन। ओहो। हम तुमसे कहत रहन, देखो, 3 रुपए खरीद के लाए हुई हैं और भाई नहीं, नहीं, 3 रुपए की बात ना करो बच्चा। राखी में मोल भाव नाई कई जात है, हाँ? ठीक अरे है? तब भैया काहे मांगत है? जाओ, जाओ, खोल दियो, जाओ, जाओ, खोल दियो, हकाई दियो। हम ना जाबे, तू ही जाओ खोलो, वहाँ को हमार करेजा फाटत है भाई, देख पड़ा तो जान लो मूड खराब हो गया हमार। अरे अच्छा चल भैया, सबर कर, ले जाए के यार, चलो। अब पूछी मांग लियो 1000 रुपया। आओ, आओ। भैया हो। हाँ। देखो, यहाँ रहो। ये का ले जाबू कि ओका ले जाबू? ई लागत ही ना? हाँ, ई लागत ही, उ मारत ही। नाहीं तो मारे वाली नाहीं चाहिए, लागे वाली चाहिए। का हुआ, का कुल नाहीं पप्पा, ये खोलौते हो ना? कै लीटर दूध देती? अब जितना तू लगाए पाओ। ज्यादा दिमाग ना खराब करो, एका लेके जाबो। जीजा, तू पड़ुआ लेके जाबो, मानो हमार बतिया। अब तू मार जाबो, अरे हद से ससुरे, ज्यादा हो। काहे कचाहिन की है हिस्सा? लुटाए दो बप्पा। खोलो, खोलो। हम ना खोला, तू खोलो, अपने दम पे लेके जाओ भैंसिया। अरे हम अंचल पाए के मारे लागी भाई, तू आवा जावा करत हो, चलावत खवावत हो, तू का पहचानत ही? अरे नाही मारी हो, तू खोलबो। अरे मारे के डर है तो यहाँ लिहा जाओ कही था। नहीं, वो का हम ना ले जाओ, कोनो काम के नाही। अब एक बात बताए दी थे, ओकरे भरोसे न ले जाओ भैंस। तब की करे भैंस? अपने दम पर लेके जायो। हाँ, हमहू बताए दी थे, सोच विचार लियो। बहनी, तै कुछ किहे ना, घास पानी? वैसे हम ही कही थे ना, हाँ। चाचा, एका बेचत उचत रहे हो कि नाहीं? तोहार का मतलब है? वही कहत रहन कि भैंसिया राखे रहा तो मैं पैसा दे देते। बहुत होशियार हो। तब का? ए, पकड़ दो, खोल के ले जा, हमार खोपड़ी ना खराब करे। भैया, ले जाए हो तो खोलो, और नहीं हम चले अपने रास्ता। 50,000 के धन ही हमें चल से दे दियो, रहाई दियो, राखो आपन का करे का। खोलत हो कि दी दुई लाठी, का बताओ, हमार जान जाओ कि बहुत मूड खराब होत है अब। खोल ले रे, चल ले चल। हम ना खोलब, तू ही खोलो अपन, खोलो। मोबाइल लइके टहरत है ये, खोलो, लइके चलो, ठीक है? चलो, चलो, चलो बिटिया, चलो घर मा चली, नहीं खोले दियो। पीछे से आग रहे है। अब गड़िया के लइके जाई? आय? तोर पप्पा यहाँ गड़िया लिए? नहीं, तहार दादा पहुँचवाए दे हैं केहू खाते। ए, जबान संभाल के बात किहो, ले जाओ चाहे जैसे, अब हमार काम खत्म। चलो बिटिया घर में। अब एकरे जबान में लगाम नहीं दे पावत हो। अरे जा यार जीजा, हमार खोपड़ी ना खराब करो यार, भैंसिया खोलत हो जितने हमार करेजा फाटत है, ले जाओ। एक काम करो, गाड़ी पल्ली से ओढ़ाई दियो, अब पे काल आइब ले जाओ। लियो अपन मोबाइल। अब हियाँ आओ, हक पाओ। आओ, आओ।